बोलबे ना तो भाई फिर। मारे दे, हम काहे को मारे दे, तै झक मारी का करे? जान ले कि जौन जौन आदमी आ कि जौन अटे भोंक दे तोड़ी जाए। भाई, ये जान ले, सब अपने अपने जमाने सब दिग्गज हैं, ये जान ले आवत आज ये। यही बोले का आजकल नहीं है गुजारा। अरे, मुँह चुप करे रहो तो का लेबे चुप होई का है? चुप हो, बिलान काटे। तो का मारे का पाई है? तो नहीं दूध पिया हो तो मार के जा फिर। हम दूध नहीं पिया है। काहे चली यहाँ ठेगत की? ई दहिजरक नाती का जनी कहाँ चला जात है कि एक बूंद पानी मांगी तो नहीं पिए के मिले, मिलवैया डोल जात है। जैसे लूकी हेरात, लूकी होइ जात, लूकी बिलान गाड़ा। इहो को गोड़वा टूट होत तो सही रहा, तो न दौड़त इतना। अब हमका चले में तो बहुत दिक्कत होती है, एक गोड़ है सही, एक तो टूट हाथ, गोड़ तो टूटबे नाहीं भा, तो घूमे हइये। कहाँ चलू? आ कहाँ गवा? गहो एक कदम का करबू? का करबे? हाँ। हमका काम है, पानी के जरूरत रही, एक घूंट दवाई खाए के हेरत ही उनका। दवाई खाए के हेरत यहाँ तोहार उहे सहुरवा रहा है ना, का तू पानी न पाउतू कि दवाई न पाउतू? हमार सहुरवा जिन देखा, पहले बतावा कहाँ गवा उ बस। का हम ओकर पकड़े ही का? तो फिर चुप रहा, पकड़े नहीं यहाँ। अपनी आए ले यहाँ, बतावत यहाँ पकड़न नहीं है। तोहार सहूर अपनी आए से, नहीं तो काहे का अपनी आइत? ले चली हो सब। एक खौरे खेदे रहू अपनी आऊ, दूसरे खेदू फिर अपनी आऊ। तू का जानी कैसे धाय आगे चला, तू धाय पीछे चला, तू दुई में हुआ कीरे हो गया। हमार भल बा, लेकिन तू ना आने भल। 6 महीना आगे चलबू, 6 महीना पीछे चलबू। उ हमार भल बा, तू ना आने भल। तू एको कुरे, उ तो हमार कुछ ना ले, तू तो हमार खेत, गहना, गीठी सब ले ले, तब वही के फला भोगत गया। हम का कहा तू दहिजरक नाती ले है बा कि हम ले है, तो है बताओ का ले है, जब भी पाए ना तब ओकर नोचत रहे है। हाँ, नोचत रहे। उ तो हमार कुछ ना पाए बा, तब हम कटवा बैठी आई खात ही। आए। झंक हुई ऐसे एक बूंद पानी के तोर करता बा। आ तो हाँ, पैदा है न, उनका कहाँ गलती देखाए? गलती तो हम दूसरे घरे से आई, हमारे रहे ना। हाँ, अरे, तू कम ना आया हा, हाँ। कम ना आया हा। तू तो नीक ही है। हम तो नीक ही। हाँ, नीक रहो तो काहे के तोड़ के बैठी है? ये कुचुर कुचुर करत आगे बैठी रहबो। हाँ, कहाँ गए जे लगे रहन पलस्तरवा कर? तू ढेर के जानकारी जी ल्या, ये खोखत बैठी रहा, समझू? कस माई? का भैया, कहाँ रहे? कहाँ रहे, कहाँ ही गौनम गर है तैं घूमत। हाँ, आ रही लाठी लेके ठेघत ठेघत। के? अरे के? तोहरे और के? का बतिया भे, का बतावा का? आ, कहाँ गबी लाएगा हो ना? मारे री तेरी मारत रही, हम पानी नहीं पावत है, ये घूंट दवाई पिए के। हाथ टूट है जा, पानी भर के दे, पानी पियावा, पानी दे, नहवावा। अरे हम कहत ही, उनके हाथ गोड़ ना है ना, और उनके भैया कहाँ गए? गत रहन दवाई लियाई कि का भा? अब करा नहीं भैया पाए तो ने। पूछत कहत कि हाँ का करत तू खोदत गया है। हाँ। हाँ? अरे ये इनका कुछ करावे के ना, पहले बता देत ही। अनाहित अगर निकाय ना, तो ये हाँ, जान ला तो कि सबके लिए काल रहे का बता देत ही। अरे, हाँ। छप्पन छुरी ब्या। एकरे बाती के माई बहलू ना है ना। बतावा, अबे वो दिन भैया अरे सामने ही जौन कलहा करे रही, बतावा, अरे कहा दे, मुड़वा पटकत रही, बतावा। मुड़ पटकत हैं? का कहतिया, हाँ। आए तू कि हमरा से हम 6 महीना, हमहू तो 6 महीना, हमहू मुद्दे मुँह कीड़ा बाया है। हाँ। बता देत ही, कुछ करे के नहीं ना इनके लिए। जैसे परी हैं, ये लंगड़ी है ना, इनके गोड़ कट गया तो ठीक है। इनकर सहुरवे हाँ। ना, न करे ना, तो भैया सोचे रहे न कि इहू कहाँ सही कराई दी। मतलब हड़काऊ शुरू कर दिए बहिने। हाँ, बहिने हड़काऊ शुरू अबे कुल मिलाए के इनके मिजाज हमका लागत सही ना है ना। नहीं, नहीं, बे ओकरे बाद ये जौन भोगत ही है ना, अबे और भोगी है तो का हम बता देते ही। रुका, कहाँ है? घर में गए का? हाँ, घर में गए हैं। रुका, तिनका आज हम सही कह दिया, इनका समझा दी। ज्यादा अगर तीन पाँच करी है, तो भैया अरे कहीं अगर माई हो, भैया अरे कौनो बात जिन बताओ ना, अगर जान जइहें तो जान ला कि इनके दवाई नाही, इनके 1 रुपये टैबलेट लाग न दइहें, जौन ऑपरेशन वाली बात भया है। अगर उनके काने तक कर न जाए, फिलहाल चलते ही इनका हम देखें कहाँ है, कहाँ ना है, इनका समझा दी। अबे इनके हमसे जे टाँव टाँव करिहैं तो हम भैया से बताउब हबै। अब तू कहा कि भैया से न बताई, तो इतनी बात रहे तो हम छिपाउब न, भैया से बताउब। अरे माई, हम कहत ही रस्सी जल या ऐठन ना जाता, हम कहत ही का दिक्कत ये इनका है? जब तू जो तोहार गोड़े टूट है, तबो तू परेशान यहाँ काहे का है? तोरे समझ में ना आवत कौनो चीज? हाँ। जाई देखी बताई। जा देखा। समझा दी हिंदी में तो बताई। अपने मन खोज चली जाती हैं और। बतावा, कतो हेरऊ न जाए पाई इनके मारा। ये बैठी रही हैं मोहार धरे, टुकुर टुकुर लखत। अब पूछे तो अल्लाद बाटी बैठे बैठे दुआरे। इनका देखेन गुस्सा लागत, आज आवे त इनहू के ऊपर गुस्सा लाग गया, बताई थे इनका, जौन लबर लबर कह के दौड़त रहत हिन। इनसे जीव गियाई गया है। इनके घरे के मनई एक्कौ नाही काबिल हाँ, सब बेकार हाँ। ये आवत हाँ छुछुआई के डंडा बांध के हाथी में घूमत हाँ। आ कहाँ बिलात रहा? का भा है तोका? तो नीक तोसी शब्द ना बोलात बा। ई सब कौन भाषा बोल दिया तू? पहले ई बताए दे तू हमका। नीक बोले लायक कमवा ना करे, हतका नीक बोली। अपने पैसे के टहरत बाटे, हम तो लंगड़ी लूल होई गए, तो का ना देखाता है? हाँ, तो का करी? भैया रख देन, ये दवाई दरमस करा देता है, निकाल ये। हाँ, तोहार भैया है। का भा, गए तो रहू, तुहू तो अस्पताल गए रहू, का भा? भा ऑपरेशनवा? अब पूछा जी, जौन भा तौन भवा, जानता है कि नहीं? बताऊ ना तो कहीं जाना, बताओ का भा, हैं? उ बिलान गाड़ा लइ गवा, हमका अस्पताल में बैठाए दिहिस। हाँ। और जौन पैसवा देहे रहा, उहो मांग लिहिस। वाह। और कहिस कि रह जा दीदी, कुछ जमा के आई, हाँ। और आवत है तो दवाइया कराई थे। उ मरी गन लौट के अउबे ना, बहुत संझवा तक बैठी रहे, चली आए, हम लाठी डंडा ली ना पाई। भाई हो तो एह तरह हो, तोका बता देते, एक नंबर के तोहार भाई है, माना या ना माना। पहिले नीक रहा, जब से पिए खाए लाग, तब से भगवती गाड़ा कान कैसे होई गवा। हाँ। और एक चीज तोको बता देते ही, और तनी के अपने जबान पर लगाम लगाई ले। ई का बात उल्टा सीधा माई के बोलत रहू, पहले ही बता दे हमका तू, हैं? माई तो है ऐसे कुकुर है ये, समझत नहीं। बस, खबरदार, तोका बता देते, अगर एको लफ्ज बोलू तो उल्टा सीधा, तोका हम बता देते ही। तो काहे हमका बोलवाउबे करते हैं? हम बोलवावत ही तोका? जब कहबे बोले के मजबूर करबे तो हम बोलब भैया उल्टा सीधा, जब हमारे गोड़ हाथ पिरात है, बतावा तो नीक करवाए ले है। तो हाँ, गोड़ मींजी हम कहत ही हम। एक ऑपरेशन करावे कहत ही, मींजे के ना कहत दई झरुकनाती। एक चीज तोका हम बता देते हैं, हम तोहार दवाई ना करा पउबे। अगर तो करवावे के ऑपरेशन, तो जाके भैया से कहा, उन्हें तोहार दवाई करइहैं। ओकरे दई झरकनाती हम कबो न जाई, दई झरकनाती के लगे, चाहे हम एक गोड़ हमार कटवाइन के पड़ जाए। वाह। वाह, का बात है? हाँ, भैया के देन या जौन ये हाथ हमार ठीक होई के ठीक है, उन्हें के देन या है। ना ये रस्सी बांधे, ये टांगे रहत रहे हैं। गए हैं, गए हैं, गोड़ हाथ पटके है, तोहरे सामनवा देखे हा। कहिस चला ठीक है, सबेरवा बताओ, सबेरवा गए ना, भियना भे नहकार दिहिस है। वह दोगला तो है भईवा। ऐसे दोगला पैदा के है बाई। बस कर, बस कर, यह तो है, ई बोली तो है, जौना सब लीपत यह तोका बताई, यह सब बोल बोल के सब गाड़े गोबड़े लीप देत या, जौन उनके करे के मन रहे, उहो न करिहें। एक चीज तोका हम बताई दी, साफ साफ माँ सुन ल्या, अगर तोका ठीक होए के होए, दवाई करावे को, ऑपरेशन करावे को होए। तो दोगलवा के लगे जाई, ना जाब दोगलवा के लगे, समझे? बड़ी बद्दी है रे ते। हाँ, बद हइये ही, ना जाब। दोगलवा के लगे तो हम जाबे न करब। ओनही तो देनिया जौन हम नीक होइए। हाँ, देनिया तो लेहे रहा, समझे? हमरे पास इतनी दवाई ना, पैसा ना कि तो हम दवाई करे, तोका हम बता दी साफ साफ, हाँ। बने खियावा, हाँ। हमका का करे के है? हम बैठी रहब, खटिया तोड़ब। तोका हम बता देते हैं, तू चाहे कुछ करा या ना करा, हमरे बा भैया हैं, अब भौजी हैं, और भैया के सारे के बेटवा हैं, जौन करता है सब ठीक करता है, ठीक है? वही पर तब वो कहता है। हाँ। अरे वो तो सत्यानाशे करता है, बिलान गड़ा उहा पर रोटिये करता है। का करता है, का करता है? आज यहाँ सब चापर कइ दी। का वा होता है यहाँ? का वा के का बोलत यह? चला हम दूनो जने आपस में बात करते, हियाँ कहाँ चढ़ावत है? आपस में बात करत, हमारा नाम का है के लिहिस हमा? जब नाम ले वाला काम करिए तो नाम लेबे करब। चुप रहो तै, चुप रहो, आपन मुँह बंद कइले कहत ही। हम कहत ही नमुआ तुहिन त लेत हा कि हम लेत ही? नमुआ, बतावत हा। नमुआ हम लेत ही। बोला कम करा तू। तू चला जा बस यहाँ से, हम अंगुरी जितना चिन्ह खा बताई, जानता है कि नहीं, ना हम इनका तो समझावा, फुफ्फा। काहे रे? ओ मुकरा अंगुरी। समझ जा। ज्यादा बढ़त चली जात ये तो जैसे हमका कमा खियावत है, हम इनके मेहर यही आए हैं, ताव देखावत है। और यही सहूर से इनका दवाई उवाई ना है भाई। इनका जौन डेढ़ गो हाथे के बाटे ना, इनका इतना ना सुनी। हमका कहानी तू जिन बतावा, जा यहाँ से। वाह, उनका उहे कट गया, सब सही होइ गया है। तू अपना झंखा। तू हमारा है दिया। अब हमार नाम ना आवे के चाही, झगड़ा लड़ाई तू करा, करा, हमका हमार बीच में जिन करू, बता। मालिक तू घ बाटे, आइ के तो नाम काहे ना आवे? तुहूँ काम करा, ओहे लायक तुहूँ मालिक होइ जा। नाश तो करत है आइ के, पूरा घर तो नाश कइ दिया, तोका सबका हम ना नाश करत ही, तू अपने भाई के नाश करे यहाँ। तोका सबको चपावे के चक्कर में ना कंगाल होइ जात है। होश में बोलू, अब बताऊ देत ही। हाँ, तोहार ना खात ही। तू यहाँ चला जा उठ के। हमार ना खाता, मैं का खाबे? इनका समझौबे ना फुफ्फा, ही बतावा। चुप रहो, कहत ही तै, चुप रहो, ए भैया, चुप रहो, चुप रहो। कहत ही चुप रहा ना, त ठीक होई ना, का हम बता देत ही तोका हम। तू काहे भूकत है, हम चुप ही तो? चुप रहा, सबका चुप रहा फिर। रुका, हम बड़का है फुफ्फा से बताई। हाँ, जा बता दे, निकाल देंगे हमका घर से ना, हमरा हिसवा कुरवा से। ए भैया। जा दिया। तू इतना डरा, इतना ना डरा, समझे? तोहरे बदौलत सब होता है भाई, कुछ हो ये दवाई दरमस हो दे हमार कहत ही। हम तो ना कहत ही तोहरा दवाइया ना हो, जैसे तू आ वैसे हम हूँ, दोनों जने वैसे रहा। हाँ, तू वैसे लंगड़ी रहा, लेकिन हम ना रहबे, ठीक है? रहा, तू मारे है एकदम। हम ही कहत ही, भात होगा का आवा है, हम कहत ही, अरे भैया भौजी जौन चाहिए वह होए घर में, तोका हम बता देत ही। अब भैया भौजी के सिखाए में चलता है ना, अब भैया भौजी फूके तू चलबे। वो तोका झारा थी जौन संझा सबेरवा। जानता है, बैठा रहा है। भकाव है। हे भगवान, एका भकाव है। कलूटो ज्यादा तू बन गया है, बोलत गया जो हमरे भतीजे का। का बोलत है भतीजवा है, गोड़ कइ के जाला है तो है। अरे तो निखर जा नबियन, तहका मुंह मार मारब ना, तहका तबियत डाउन हो जाए। हाँ, तो चूल्हा में घुसरी रहा बिलारे, जान क्या कि नहीं? बहुत अत कइ दे दिया। बहुत कुछ कुचा दिया तू अंदर अंदर, बेटवा पैदा कइले है, ना ठुआरे सही क्या है? तहु पैदा कइले। ए भौजी, चुप रहा। हाँ, भौजी का अपने समझावा। हट जा, कह दी। हाँ, हम खराब है, अब भौजी नीक हो गई, ले ले भौजी के रहा तू। हम जात ही। हट कह दे, हट। अब भौजी, अब भौजी बेटवा पैदा के हम भौजी नीक होबे करी। कलूटो ज्यादा बढ़ गया, बहुत अत कह दी अब। ये देबू का, ये देबू, पहले ही बता दे तू हमका। भौजी हो, शांत रहा। ये फल का पहुंची यहाँ पे, लेकिन ये आघात ना है। ए, और भौजी है तोका बता दे। ऐसन भोगी हम आशीर्वाद लागे तो। उन्होंने कर्म कमाई करे हैं ना, वो कहाँ जाए? मतलब ये सुख के रोटी ना खाए, इसे देख के जला है अब। दिमाग खराब हो गया है। का भा भैया? का भा का? का भा? ए, तोहका सबका बोला ठीक है, हमका मार उल्टा सीधा बोलत यहाँ, कहाँ गए फुफ्फा? फुफ्फा कौना मुँह हाँ, तोहका का उल्टा सीधा बोलती हैं? हम रहबे न करब हियाँ। काहे के ना रहबे? रहबे न करब। ओकर कमाई खात हा कि ओकरे घरे दुआरे में हा, कुछ बोले हो तो बताओ, हम जाई झोटिया धर के ना बोली, कहीं यहीं चापत परा है, ई चापत परा, उनका कमाई चापत है। हाँ, दिमाग। हाँ? हमें फुफ्फा अब उनका कलकलात यह है, ना ही दवाई दर्पण होत है। का भा? का भा, का फुफ्फा, हम जाब घरे। घरे? हाँ। अरे राजू भैया ने निकासन सबेरे न होई क्या है, तू का भा? कुछ। हाँ? ओए तोहरे अरे। का भा बतिया, का भा का बतावा? अरे यही कहत यहाँ यही चापत परा है, ई भा, ऊ भा। ओकरे बाद तुहिन सब करत हा, तुहिन मालिक भा हा। ए, हम आई, हमका लागत है, बहन का गोड़ टूटा, हमरे क्रोध लागत, हम मार मूर देब, एकदम से मर जाएंगे। हम तो कहत है, झोटिया हम ही लच गया। फुफ्फा से कहत यहाँ, जौन उठाए गिरवा है बा, यह सब करत है, यह मालिक भा है, यही की वजह से हमार दवाई ना हो। कहाँ बाटन मनोज? वहीं बैठा है दोनों। ए मनोज, मनोज, यहाँ आवा। आवे तो इनका हम बताई थे, समझा ले इनका, बस हम कायदे से माई है तो ना कहब। हाँ ना, तो मार और देब ना, तो ये कहिए हमारी मेहररुआ को मारन। वह हाल यह है ही देखा हो। तू रहा, तू जा जिन। ये कहाँ जाइए? आवे दे इनका, हम आज अब वही बताई थे। तुहों खूब गरियावत रहे। उनके अब मुँहे मुँह बा, ये सब नीच के मुँहे के लागे। का भाई हम सुनत है। का? हाँ? इनका कथा पर जो उनके मार उ करती हैं। अरे भैया, बैठा। उनके मुँहे लगबा जिनका हम कहा देता है। बैठ जा, ऐसे। बाद में हम कहा थे। हाँ, ए रहा थी लीपे में, ए गोबरी लगावे में रहा थी। तू भाई है हमार, एक मारा हम तोहार हाथ टूट रहा, हमसे ना देखी के बा, हम तोहार ऑपरेशन करवा दी और सारा कुछ तोहार सही हो जाता है, लेकिन उनका उन्हों करवाए हो। वो दिन जब तोका लिया गए रहन, छोड़ के आ रहे हैं अस्पताल में, हाँ। यही जौन जौन बात कही से ना कि है, ये सहाय, वो सहाय, का हो, कहन कि जे केहू से कौनो काम कराओ, कोई प्यार से बोल जात है, ये अकड़ के कहत, "हाँ, करौबिया कि ना करौबिया, हम जानत ही तू ना करौबिया, हेन तेन," दुनिया भरे का ऐंठे लाग हो, समझा? तो हम कहे, "जा, ना कराओ, जा।" ए भैया, जानता है, पागल या, जाए दे, जौन कहत या कहे दे, माफ करा सब। बहुत समझाए भाई हम, बहुत समझाए, लेकिन पता नहीं ओकरे का इनका दिमाग में घुस गया है। नहीं, नहीं, दिमकवा उनका हम सही कइ देब, इहो बता देते हैं। अरे भाई, हम बताए, हम कहे, "अबे, हमरे हाथे में इतना पैसा लगाएन, फिर अबे भौजी के बेटवा भाई, हमें अच्छा खासा पैसा लाग।" हम कहा थी, "कहाँ कितना पैसा हो, जौन तोहार दवाई करा दे?" कहा थी, "करउबे करा, करउबे।" बुराई बतला दे। नहीं, फिर प्रताप का काहे बरे बोलती यहाँ कि जौन टे उठाई गी रहा, यहीं बैठे बैठे अरे। चापत हाँ, खात हाँ, वो खियावत यहाँ, हाँ? नहीं। दवाई करावे के मुँह चाही, सेवा करावे के मुँह चाही। तू अरे। कहीं तो कहीं ओकरे भगवती गाड़े हम गोड़े गिरा। हाँ, तो गिर गिरे गोड़े, नहीं सब कल मेरा उठे बाप बगल में छुरी रखे हैं, हम इतना जानते ही। हाँ, तो हम आदत ठीक बस ना है ना। पहले से इनके नियत हमका पता लाग गई हो, जान लिया। दोगला बात तो रही हमारा हाँ, तो दोगला हमका कहा दिया क्या है? हाँ। हम कहा दिया है, हम लंगड़ी है, तू लंगड़ा रहा, मतलब कि तू हाथ तो है, को टूटा तू रहा तो है। चाहत यह है कि सबके जौन आटे नाश हो जाए, समझ्या? जान ला नाश होइए, जान ला जिंदगी, अब का बताई हम बहुत। जिंदगी ना आए। अब आई भौजी लड़े लाग, का बताई तई तई बात में बतावा। बताई। सुनत रहे हम कब्बन से भरे, हम कहे जाए दा, जब देखे हम हो गरियावत यहाँ ओकर तब हम निकरे, बाकी तो हम सुनत बताओ रहे भौजी कब्बन का से। करे हैं जो हमसे लड़े लाग, हम हो गए भौजी। चुप बैठा है सुनता है। अरे बोला तो तुरंत ही मुँह मारा लग के दुगले दांत तुरंत ही ना बोला। माफ मांगा था, माफी। जानता है। हाँ। तुरंत बोलवा ली है, पता लगता हो नंबर, पता लग 100 नंबर, 100 नंबर, 100 नहीं, चाहे 150 बुला ले। हम कहत है कौनो नंबर आए, वो देखे चार जने के माने कि एक जने के माने। हाँ, ये मारे यहाँ जौन, अब एक बात समझा दे इनका, अगर भियान हियाँ की चाहन करिए ना, चाट दुआरे मनई जुटे रहिए भले, लेकिन इनका हम लतिया देबे, यो बता देते हैं। हम तो कहते का ज्यादा दिक्कत करें तो कहते कमरा बंद कर दिए, बहुत का होए, बस एकदम। वो ना कर पाऊगा तू, तो से वो ना हो, देखत है हम। नहीं, नहीं, वो कसम ना करे के जरूरत है, भियान बंद कर दे, कुछ कर ले, वहीं मर बिला जाए, तो भियान चला जौन तो सबको पीसा जाए। हाँ, क्यों भी यहाँ वैसे में। समझा? नीक बुद्धि न सोचिहैं, खराबिन बुद्धि के हरम बंद कर देन, फांसी लगा के मर जाए, चलन भैया और भोगै। तोहार बुद्धि का माथा घोरी है का? कहाँ बाटी? ये कहाँ बाटी? अरे घरा में हम तो चला आए। ओए घरा में। देख ले, नहीं हम तो चला जाए, घरे में आओ नहीं, नहीं, तू कतो न जाबे, रुक जा, बताओ। चुप रहा तू। खातिर बर्दाश्त के कौनो एक लिमिट होत। आज जौन आटे हम बताई। सब अपने मन, हम उनका का करता ही माई आए? माई। ए, तई, तई, तई। का करी? बहुत अति कह दे यहाँ जाए। हमहू कहाँ तोरत यहाँ कुकुर, का करी? अरे भैया को हम भैया के ना रोकब अब। जा, जाते ही माई हम होते हैं। जा तू ही, तोहार मेहर यहीं तू जा। हमरे नहीं न ना बदल जाए, हाँ, सही हो, हाँ। पैसा लागत है। इनका हम आज तोड़ के बहा दे। करे, ज्यादा तो बढ़ गया है का? हाँ? बता। मार त, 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 झरक नाती हिम्मत हो, मार। का देखत ह, मरते नहीं। मार हमका। बोलबे ना तो भाई फिर। मार, मारे दे, हमका मारे दे, त झरक नाती का करे? हम चुप रहो। नहीं मारे, मारे, मारे लिया आया चुप बाटे रहो। आगे, आगे भेजे बाटे, पीछे आए है छोड़ावे हमका। तू बिलान गाड़ू सब करत है। अरे, चल, ये तो हम होना चाही जौन करावे। काव, काव कहत रहे रे? का, काव कहत रहे, हम उठाई गिर रहे, हमार भतीज वो उठाई गिरा, हम दोगला ही। अच्छा महीना गंधई है, दुनिया का है, गौना कहत है का, हम ही कहत ही। फालतू जिन बोल कहत ही। एका मनो कहत बोल ऐसे। सही बतिया कहे मरचाई लागे, सही बोल दी ना, सही बोले का आजकल नहीं है गुजारा। अरे मुहना चुप करे रहो तो का लेबे चुप होई के? चुप हो बिना रुक जाए। वाह। हाँ, होत बा आवा भैया, नहीं, मार ओर देंगे तो पता नहीं कहाँ से, हाँ। नहीं चलता ही। चुप रहो कहा तई, काहे इतना चिल्लात क्या? चुप रहो तई झरक नाती, हम डराबे एका मार दे, त मार आवत है, मरवाओ तो से आज मार। का मार। रे? का आए हन आफत मचा है? का आफत ना, इनकी मारे पूछा। त बिलान गाड़ू मारे आए बाटे, हमार गोड़ हाथ ऐसे टूट गया है, कुल घर सतावत है हमका। देखे? मारे तो। एक मारे गरिया बेकार है। ये हनका लिया के आए है जेका। चुप, चुप मार के बैठ दुआरे, एक मारे गरिया। नहीं, कह दे मारे, मारे आए बात है। मारे कहे बिना मारे जिन जाए, मारे मार बिलान गाड़े। ओए, तो हम अबहीं गुस्सा आ गए, हम जान ले बहुत अनर्थ हो जाए। तू बिहाया तो बता देते। तोहरे लाज शरम ना, ना, ना गारी के, ना मार का। का हो? अरे खुदा नीच है, भाइयों को मारे आया है। यहाँ तोहके कुछ समझ में आवत है कि ना? आई ले आई, चढ़ावे आए बाटे, देखा एका, देखा चढ़ावे आए बाई। जहाँ झगड़ा न हो जात है, एका लिया चला जा। कहत आई भैया, तू चला, एका छुआ जिन। ना बिहान, बिहान माई अगर निकासन न होत ना, तो देख तू हम इनका हम का करीत। हाँ, उ तो जानत है तू महानीच हा। बिहान ना बा झुठिया तोका थुकिहैं ना ही बरे बाद में करवइया होबे, मरवइया पिटवइया होबे। हाँ, तै मार। अगर भियान, मनोज तोका बताइ देते हैं, अगर भियान अगर हियाँ ज्यादा तीन पाँच की ना, तो चार मनई जुटा रही है, भले हम मारब हुई, एका बताइ देते हैं। हाँ, चला, मारे। अरे बहिना, मार ले, जैसे मारे यार है, मार के जा। तोका मारे का पाई है? तो माई दूध पिया हो तो मार के जा। अरे! हम दूध ना पिया है। चुप रहा, तू कहत ही। बोले जिन। चला, चला, जाए दे, अब बोलब ना, बस। चल, भाग, चल, चल भाई, चल। अरे। हाँ। तोका भा का, हम कहत ही काहे इतना बोलत यहाँ तै? अरे, अपने बिना तै जखम बोवत या, जखम बोवत यहाँ तै। एका दई झरक नातिक ना, हम कौनो खेते के बथुई नहीं जोरित। तू डरा, हम नहीं डराई, समझा कि नहीं? जाओ एक साथे तहूँ। हमका ना जरूरत या है। गोड़वा है तो हाँ, निकाल जात, ऑपरेशन हो जात, कहत ही। तै रहा दे हमार गोड़वा निकवावे, जा। इतना पैसा ना है कि तो चलिए ऑपरेशन करवाई। जात है कि भाई डाल दी यार लठिया। गुस्सा लागत या है। तो हाँ, गुस्सा तो बिलान गाड़ू। है, तो काम बता भले लागत, जात है, चला जा, अब हमरे गुस्सा लागत या है। ई तो मारे गरियावे के ना चाही, नहीं तो आज हम तोहार का हाल करीत कि जिन जानते तुहिन। दिमाग खराब कइ देहे यहाँ। उन्हीं के पीछे पीछे घूमा, और केथौ लाए नहीं यहाँ तू। ये हाल यह है, इनका हम मनई बना देब, इहो जान ली। का करबे बेटवा, निघर गए। माना पर एक बहुत दुष्ट यह है, बहुत दुष्ट यह है। ओसे हार कहें, नंगा से गंगा हारत। बतावा ले। एकरे डर ना चाहिए। कुछ मत। अब एकरे न शरम बा, न लिहाज बा, तोसे बता दी। हाँ। आ गई। ए, ओए, कुर्सी लेता हुआ। नहीं माई, जा देखा घर में जौन आटा, उनका कुछ देख लिया। हाँ, जात ही। रहा दे, का करबे कुर्सी के? ले आओ, धरा। देखिया हो। अरे राम। का, का भरे यार? धरा, ले जा, धरे आवा, ई लागे माहू सर्वम धई दे। कहत ही, उहे कहत रहे न सब कि जौन अटे, कहत जोड़ ले चली का बजवा का? जोड़ नाही देखत हा, ऐसे खिंचाहिन है। का बा? अरे प्रताप, बड़ी किचाहिन है, यह जान। है, है, बहुत गरू है। अरे सर, सामान आटे सब भर लेम कहे, गए के बता दे दुकानी भाई से सब मार बार लागेन का तो काम कहे भाई बार दिया आज बने नाद बाय। अब कल की बात ये। हाँ। हाँ? आज भा है? नाही, हम कहे हमरे नाद बा, जौन अटे जौन सामान हो सब बार दे एकदम। हाँ, तो हम वही बात है। बहुत खुश हैं। कहाँ के बागड़ी बा? ना, वही घर में, वही सब वही की चाही न बे, वही भये ना। इतनी रद्दी मेहरारू हम देखबे न भये अपनी जिंदगी में। का बताई, मेहमान वही दिन रोके, नाहीं तो आ रहे मार के निकल गयो, पता न पाउते के मारित के नाहीं। अरे, अबेस ना होता, अभी रिश्तेदारों आवे, झगड़ा हो तो ठीक ना है ना। अब आप घरे जन, जन जाए, आप कल होइ जाए तब। हाँ, आप कल निकासन होइ जाए तब जा। कहते हो जोड़ अटे काहेन की जोड़ लेके चला आई, दू जने यहाँ कहता। यार, कहा तहाँ दू दू ही बाजा यार। दो ठी नहीं, ठीक है, एक का ठीक। एक ठी बहुत है। किचाहिन मची है। वैसे देखत हा घरे में जौन अटे, हम ये भगवान से देवी देवता मनावत है कि कतो भियान न कोनो उखमाजी करे। नाई, कौन का करे, केता करिए, करिए पे ठीको न हो, ये जान लिया। कहाँ का इनका भयवा लिया के रहा, दवाई उवाई? का जनी उहो सार, हाँ, पता नहीं का भा, का नहीं भवा, मनोजे के पता होए। हाँ, वो तो जानता है, उनसे बताए। उनसे बताए होइहैं, लेकिन हमका उ सार फौरे भी आ जनता ना आए। आहा, तो फरार गया। तब ओकरे और कौन काम है? बात के वैल्यू ना आया, पिए खाए पाए जे जान ला, वही सब कुछ है न ओकरे भी। हम कहत है ओकरे पिए के न रहा, इनका ले जाए अस्पताल में, इनका किडनी गुर्दा बेच डाए। बेचिन डाए, ओकर समझे? बेहोश करे रहा 4-5 घंटा। बस निकाल ले सब, बेच बाच के खत्म करा। अरे इनका सबका जौन अटे खुशी आए ना, एका जान लिया। खुशी का? शक ना। वो तो लखत यहाँ की ये घरा में उछिन्न हो जाए। हाँ, समझा? तो ओई दिन अगर कुछ बोली तो जान ला पचासन जने गौना समरे अइया, फिर जान ला भूसा कह दी, यही लगते जान लिया फिर। हाँ। ना? कई जने अइहैं? रहिए कम से कम 20-22 जने। कई जने? 20-22 जने। तो कम है। आपकी कुछ बताओ। कम हो गए। कई जने तक आ जी हैं? आज ये मान के लगे 15-20 जने। बिहान तक तो हम जानत हई। पाँच बाजे वाले हुए हैं। और वो सब एकदम जान लिया कि जौन जौन आदमी यहाँ की जौन अटे फूंक दे तोड़ी जाए। नहीं, ये जान ले, सब अपने अपने जमाना के सब दिग्गज हैं, ये जान ले आवत आज ये। अरे तो कहत रहा तोहरे जोड़िए समझ तो सब तो बुढ़ाए के होइहैं। हाँ, लेकिन अबे का हाथ थोड़ी जाए, अबे अगर जरूरत पड़िए चला लिए, जौन जरूरत वही पड़िए। एक चीजे में सब अपना लगावत हैं बस। पिए में। बाकी सब में पीछे हट जाइए। अरे हम का बताई यार। ना, ये पहले जौन करत रहे, अब तुम कम कइ दे, ना पहले बैठत रहे तो फिर ये जान ले फिर। उठत ना। चलो ठीक है, उ सब बात ठीक है, उ कहत है, ओका सहेजे के होए ना, का करे, जलेबी कइ दी? हाँ, ये करा और का, देखत तो भाई ऐसे जीव भी हाँ। ये होइए, हम घरे चला जाब, बहुत होइए, गारी गलौज सुने ना हो। ना है तो अबकी इनका हम मारब, मुँह ना पाछे घूम जाए, कौन चक्कर में बाटी, ज्यादा कुचुर कुचुर करिए, एक दिन जौन हो जाए, बीजे कइ दी, फुर्सत मिल जाए। ओकरे बाद चला चलते तो अलुइये के पेड़ियो चढ़ावा का, इम चढ़ाए दी। हाँ, अब ये हो जाए। हाँ, बिहान ये उकर जाए तब। हाँ, ये बिना कि जान ले एकदम ठनठना गया, एकदम जान ले कि ओवर होता है। हाँ, हम समझत है। पानी तो सिंचवा दे एक पानी। हाँ, तो सिंचवाए यहाँ तब वो पाक जाए। ये कल हो सब। कल ये मान के चला कि सवेरे तुम जान ले, ये कहीं दिन निकले पहुँचब। इतना सवेरे का है? अरे, वह ना 10-11 बजे तक। हाँ, वह उनका सबके दिन वह निकरा थी 11 बजे। अच्छा। और का सुबह रही थोड़ी 6 बजे। दिन निकरे के मतलब आ, वो सुबह 8-9 बजे सोए के उठत होइहैं। हाँ, तो सब जब उठी हैं, तब हाँ, दिन निकरे, नहाए धोए तो वह। अच्छा। गावे बजावे वाले के जानते हैं। यह या कहा थे कि दिन निकरे पहुँचब वहीं। ये जान ले कि एकदम, ये जान ले इतना जने जान ले कि एकदम ऐसे हमका जान पड़ता है कि हमरे ना जान ले, उनके नात बा एकदम खुशी के मारा पागल बा, ये जान ले। चलो ठीक है। आज कल संझा कहीं 2000 खर्चा करे में कह लिया। यह तो करबे, करबे फालतू। वही में तो जात है इनका पैसवा आधा से ज्यादा। हाँ। हाँ। चला एक काम करा। हाँ। चला, चली जो उनका सहेजे आई, उसे और समन में ला। गाँव में के का कहबे? गाँव में कह दे चार छह जने, बहुत ज्यादा बम बटोर हाँ, ना खाए करे वाला ना है, वो नहीं, खाना पीना ना रहे, बस वही में, हाँ। चलो ठीक है, हाँ। बैठे आराम करो। ठीक है।